आशिक पछाड़े से मार रहा है धक्का। घूंघट तरे दाबे, गोरी गोलगप्पा घूंघट तरे दाबे। अरे, तो हेलो दोस्तों, आ गया है आपका भाई झटका फटका। मेरे मित्रों, आज का प्रैंक कुछ खास होने वाला है, बहुत ही धमाकेदार, बहुत ही जबरदस्त। मेरे मित्रों, एक तालाब है और उस तालाब में मछलियाँ बहुत बड़ी बड़ी हैं और उस तालाब की मालकिन है एक लड़की, हमारे गांव की भाभी। आज मैं उनके साथ प्रैंक करने जा रहा हूँ। बस आप लोग दिल थाम कर बैठिए और वीडियो का खूब आनंद लें। अरे चढ़े गया ऊपर रे अटरिया के लौटन कबूतर रे। A few moments later. गजब का भाभी यही ने। अरे लाल दुपट्टा, हे करिया दुपट्टा, उड़ गया रे मेरी हवा के झोंके से। अरे वाह, कितना सुंदर माल, चपुआ माल, वाह, गजब के एकदम अंगूर। आज ही हम देखत हैं। लाल दुपट्टा उड़ गया रे मेरी हवा के झोंके से। के हा भगवती गाड़ू, तू हा तो का चितवात नाहीं है? अरे कुछ नाहीं भौजी, देखान नाहीं हमका। नदी गाड़ू, तोर चितवात नाहीं है आँखी? अरे यार, आए रहे तोरे तलबा में मछरी ले, देबू का? के हा? के हा जौन तू हमरे तालाब में आ रहा मछरी ले? अरे तहार देवर लागे, तोहरे गौनक ते ही। तोका नदी गाड़ू हम जनबे ना करी, तू हमरे गौनक हा, वही ना जनता ना तू। अच्छा, ई बतावा, कहिया मरवाबू? कहिया मरवाऊ, बस ऐसे देखत अरे, मछलिया के बात करते हैं हम। नहीं, मछरी ना मराए, भागा हियां से जा। हे भौजी, अरे 2 किलो हमका ले के है मछरिया, 2 किलो, 2 किलो। भगवती भड़ भाग जा ना दवाई देब मछरिया तोहका 2 किलो। अरे कहाँ भाग जाई, हम तो मछरी खरीदे आए बाटी। हाँ? तोरे बाप के दाढ़ी में, तू सुनता नहीं, नदी के आड़ू नहीं पे। अच्छा, ये बताओ, कितने में देबू? कितने में देबू? नहीं, हम ना देबे मछरी उछरी, जा हटा भाई। अच्छा, ये बताओ, तो कैसे लागत है हीरो? कैसे लागत है भगवती गाड़ू? कैसे लागत है हम नदी गाड़ू? भाग हियां से। अरे, हीरो ना लागत है? हीरो लागत है ना, हैजा गाड़ू हम जानते अरे, करिया दुपट्टा, उड़ गया रे मेरी हवा के झोंके रे। कहाँ से आ गया है, एकदम परेशान कर दे दे। अरे, हम तो तहार पुराना आशिक है, हे भौजी। अरे, हम तो तोहरे ऊपर मरी था। चल झूठा। तोहरे ऊपर। अरे, अरे। हमार पुराना आशिक, तोहरे में जोकर छाप ना यहाँ, समझे? अरे, तो हम जोकर लागत है का? और का? हम तो गोविंदा लागत है, एकदम गोविंदा। ऐसे ना हो भाई, धाई दे बहिन, भाग जाए किधर। दिल दीवाना बिन सजना के माने ना। और नदी गाड़ू, भगवती गाड़ू, हाँ। अच्छा, हे भौजी, अच्छा, मजाक बहुत होई गई। अच्छा, ये बताओ, मछलियाँ तोरे तालाब में बड़ी बड़ी हैं का? गचर, गचर, गचर। चढ़ल जवानी रसगुल्ला, चढ़ल जवानी। आवा यार, बताइए, आवा, आवा। अरे, अरे। कहाँ जाई, कहाँ जाई भैया गाड़ू? हे भौजी, अरे, ये हरिया, वो कहाँ हुआ? हरिया जात बाटू। अरे, रख, सट जाना। अरे, मार दे सटा के, लोहा गरम बा। सट, सट। अरे, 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 हे भौजी, हे भौजी, अरे, अरे, हे भौजी, हे भौजी। अच्छा, ये बताओ, देखा, देखा, तोहरे बाबू से हम बात किए रहे, हमका 3 किलो मछरी चाहिए। कौन बाबू? कहाँ के बाबू? हमरे बाबू नहीं यहाँ, हमरे बाबू गए हुआ ऊपर। अच्छा, कहाँ? तो तोहरे अम्मा तो होई हैं? हमरे मायू नहीं है। अब बतावा, अरे और केहू होए? अच्छा ये बताओ, अच्छा ये बताओ, यहीं आवा, न माई यहाँ न बाबू वहाँ, के हैं तोहरे मनसेधू हैं? हमरे केहू नहीं है। केहू नहीं है न? तब तो हम खाली है। हे गिटिर गू, हे गिटिर गू, अरे। खाली है, हाँ। तोहर माई बहिन खाली होए। 3 किलो मछली के दाम कितना होए? जल्दी बताओ, जल्दी बताओ। अरे लेब हम, हमार मन कहत बाटे। अरे कहना क्या चाहते हो? अब आए उठाओ जूता, वही जुतिया देवे कि तहे जगाड़ू चले जाही यहाँ से। हे भौजी, अरे काहे नखरा दिखावत बाटू तू? हे करिया दुपट्टा उड़ गया रे मेरी हवा के झोंके से। अरे लाल दुपट्टा उड़ गया रे तेरा हवा के झोंके से। करिया दुपट्टा। बौरा गया है, बौरा गया ही भगवती गाड़ा। अरे भौजी, अच्छा सुनो पहले, हम तो थक गए हैं, बस हम तो सारी जिंदगी बस तोरे ऐसे चरणों में से पड़ा रहा वैसे, हाँ। अरे, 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 हे भौजी, अरे, हे भौजी, अरे, अरे, तू तो हमार जान ले लेबू का? हमार जान ले लेबू का? तोहर ऐसे नोच लेबे का, जान ला। हे, मलवा के गलवा लाल लाल रे, अरे, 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 भाभी। ए भौजी। एह गाँव में। लगावेलू तू जब लिपस्टिक, हिलेला आरा डिस्ट्रिक्ट, तू जिला टॉप लागेलू। कमरिया, कमरिया। ए, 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 भौजी। दिगाड़ू, तोरे माई बहिन नाहीं, अपने माई बहिनी साथे करा। अरे माई बहिन तो बहुत है, लेकिन तोहरे अइसन केउ नाहीं ना। नहीं, नहीं, हाँ। ए भौजी, अच्छा सुना, ई बताओ, ये बताओ, तोहरे तालाब में मछली जौन है, सबसे बड़ी मछली कौन है, बताओ? हम बताई, तोहरे दीदी वाला। फिर वही बात ही करत हू हमेशा। कितनी बढ़िया, कितना बड़ा इनका हैजा गाड़ू बहुत आवत, पता ना कहाँ से आइ गइन लीचड़ का था। अरे कहाँ से आइ गए? अरे हम मछली खरीदे आई है। अच्छा भाभी, हियाँ बतावा, हे हियाँ आवा, हियाँ आवा भाभी, हियाँ आवा। अच्छा मछली कितने में देबू, कितने में देबू मछलिया, कितने में देबू मछलिया? तो मछली लेबे, मछली लेबे, फेल दे बाही तालाबो में भगवती गाड़ू। हम तोरे घरे गए रहे, तोरे बाबू से बात कहे, तोरे बाबू कहेन जा हमार बिट्टी तालाब किनारे बाटे, जाए कोही ले लेहा। कौन है ये लोग? अच्छा गाड़ू, तू हमार घर देखे हा? हम तो तोके जनबे ना करी ना कबो देखे ही, तो तू हमार घर कैसे देख ला? अरे हम तुहू के जानी था, तोहरे बाबू के जानी था, तोहरे बहनिया के जानी था, आ कहाँ कहाँ शादी भवा हो हम जानी था। हमार बाबू माई है ये ना, तो कहाँ से जनबा? अच्छा ठीक है, सब छोड़ा भौजी, अच्छा ये बतावा, हाँ कितने में देबू, कितने में देबू, दाम बतावा, दाम बतावा। गाड़ू, तोहर माई बहिनी जा ले ले, नदी गाड़ू कान का देबू देबू करत हैं। अरे मछरिया और का हो? ना, हजे गाड़ू का कहा था, देबू देबू ते मछरिया के नाम लेवा करा। अच्छा ये बतावा, कितने में देबू, कितने में देबू? अब भाई मारब ना, चला जा हियाँ से, भगवती के लूटू। अच्छा ये बताओ, मछली मरवाए हो कि नहीं? Oh my God! उठाए? अरे का उठाबो? अरे भौजी, हम तो मछरिया लेते ही। हाँ, अरे तोहरे बाबू से पूछे ही। अच्छा गाड़ू, पता ना कहाँ से आए हैं, इनका न घर न दुआर, पता ना कहाँ से। हम दुबई से आई ही। चमक चम चमके अंगूरी बदन। ये हैजा गाड़ा एकदम मारे हैं, दिमाग हमार खराब करे। चले जाए कहा दे हियाँ से। ए भौजी, अब हम कतौ न जाबे। हाँ, हम बिना लेहे न जाब, बिना लेहे न जाब, जब तक तू हमका देबू ना। ना देबै तोहका। ए भौजी, देख परे, देख परे मछली। ना देबै। कैसे ना देबू? हम ले लेब, ले जबरदस्ती हम ले लेब। अरे, अरे। हैजा गाड़ू ना, पता ना कहाँ कहें, न जात के पता, न बात के पता, न घरे के पता, न कहूँ के पता। इनका हम हैजा गाड़ू हमका सब जानता है, हम बहुत बड़ा आशिक ही, बहुत बड़ा दीवाना ही। आशिक हूँ, दीवाना हूँ, पागल हूँ, मस्ताना हूँ। तू बहुत बड़ा चोर है, हम जानी थी। चोर ही न होई, छिनरा हुआ ही हम। हाँ, हैजा काटू, वैसे लगता ही है छिनरा बहतरा। हे आशिक पछाड़े से मार रहा है धक्का, घूघट तरे एह दाबे, गोरी गोलगप्पा घूघट तरे एह दाबे। हटिन जाया ना, हमार धमकाई देवे हैजा गाड़ू में के। हे भौजी, हे भौजी, काहे नखरा देखावत बाटू? आई मछली 4 किलो दे, दोनों जन बड़की होए, हाँ, जो लकलकात होए फट दे। अपने माई बहिनी के लगे चला जा, लैला। अब देखा तू बहुत गरियावत बाटू, हाँ? बोलाई गाँव वाले के। के का बोलाबू तू के? बोलाई अपने भाई भतीजा के। केहू नहीं हमरे डर के मारी, हमका देखते मान ना पैंट में पेशाब हो जाए, पेशाब। तो का उ पेलान पेली ही, काहे बिना परेशान हा? तो पेलवाई दे। वो कहते पेलवाई दे। बोलाई। पेलन भी खड़ा ही। ए गाँव वाले, हाँ। यहाँ आवत जा। यहाँ आवत जा। एक मिला हमका छेड़त हो। हाँ, छेड़त है, लेके भागत बाटे। गाँव वाले, बचावा, बचावा हमका। अरे, बचावा, हे, हे, बचावा। अरे, चुप रहबू। बचावा। का हुआ रे? का क्या करता है? भैया, सुन ला। हाँ। कुछ नहीं। का हुआ है? देखा, हम मछली खरीदे आ रहे हैं। ए, हाँ। भौजी आ रहा हो। हम ना। ए, दूर रह के बात कर। अरे यार, दूर। सुन ला भैया। हाँ। हम मछली खरीदे आ रहे हैं। मैं पूछ ले इनसे। हाँ। हाँ, तालाब इनकर, मछली खरीदे आ रहे भैया। हाँ। कौन सी खरीदबे तू? अरे तो यार, तालाब के मालिक ये हैं। हाँ? हियाँ देख, कब्बे से तू नेतागिरी करत है, हम वहीं दूर से देखत है, वहीं मैदान करत है, वहीं देखत है। भैया, ये तू नेतागिरी कब्बे से करत है। सुन ले भैया। हाँ। हम माने इनका मार। ए, रुक, ए, रुक, ए, सुन ले जा। हाँ। होश में रह जा। क्या होश में रही? क्या होश में रही हो? पहले सुन ले। क्या होश में रही? अरे पहले सुन ले बात हमार। पहले हमार बात सुन। पहले रुक बा। पहले रुक, पहले सुन। पहले सुन हमार। अरे पहले बतिया हमार सुन बा। पहले सुन भैया, सुन ले हमार बतिया। देखे भैया, हम माला लड़ाई ना करे बाटी। हाँ। हमसे सुने पहले, ये मछली जो बेचत है ना, हम भैया मछली खरीदे आ रहे बस। ठीक है? अच्छा, मछरी यहाँ खरीदे आई। खरीदे त तालाब में छेड़त है। अरे गोदा रखे के गोदा, गोदा तोड़ लियो, सुन, सुन भैया, सुन पहले। ए, देखा? हियाँ ज्यादा चपड़ चपड़ जिन कर, चल निकल ये भाग। बताओ। पहले सुन ला, पहले सुन ला हमार बतिया। बहन बिटिया जौन आई, अगर तालाबे का के आवे हियाँ घूमे टहरे तो तू आई है हियाँ पे। सुन ला पहले। नेतागिरी बतावत है कब से। हाँ, हम बिना लिहे जाम ना, बिना लिहे जाम ना। ए, भाई मार तो मार तो ना। A few moments later. तो हेलो दोस्तों, हेलो गाइज, तो हेलो गाइज, मेरे मित्रों, आप लोग इस वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें। आज तो है कि लफड़ा बच गया ना, बहुत मार जाइत। मेरे मित्रों, आप लोग ऐसे ही भाई को प्यार दुलार बरसाए रहिए और वीडियो को आगे बढ़ाएं। अब फिर मिलेंगे किसी नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए नमस्कार। अरे सारे ना आवत हैं का? अरे यार, ढेर मिला आई गए। अरे चलिए जल्दी से निकल ले। भैया कैमरा मैन, चला, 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 भागियो, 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 निकल, निकल, निकल।